कवन चीज रे मोटकनवा? हमें त नाई कुछ याद वाद बाय। तबई, तबई झिनकुआ पप्पा, तबई जियरा जरी सुलुगी जाला तहरे ऊपर। केतने बार तुहे याद धरावे के पराला, हाँ नहीं ते, का बताई बहिनी लोगन, अब तो इनकी लंबी उमरी खातिर करवा चौथ का बरत भूखी, आ दूसरे इन्हें याद नाई रहत कि हमरे मोटकनवा के बाजार हटिया करावे के बाय। ए झिनकुआ पप्पा, अब की करवा चौथ पे कउनो बहाना वहाना नाई चली। अब की हमें बढ़िया बढ़िया गिफ्ट आ नया नया लुग्गा, नया नया गहना चाही। बताई देत बाटी, तोहर पूजा तबई हम करब। ओ देखि लिया बहिनी लोगन, दिन भर उपवास रखा भी दाना पानी के। आ जनती हो बहिनी लोगन, मोटकना 1 घंटा खइले बिना रह नाई पवतीनी। आ तौन भी देख लिया मन से अधू लोगन का नखड़ा। का रे मोटकनवा, जब अबहिन हमें पगारी मिलली नाई बा, त हम कहाँ से तोके शॉपिंग कराई करवा चौथी के? रुक, 2 दिन में पगारी मिल जाई, तब तोके शॉपिंग करावे लियाई चलब। ए झिनकुआ पापा, हम उ कुल नाई जानी, चाहे तोहर पगार मिले आ चाहे ना मिले, हम आजे करब करवा चौथ के बाजार हटिया। हो देख लिया, हर साल का हरदम के तोहर इहे नौटंकी रहैया, पगार नाई मिलत। सही कहती हौ हमार बड़की जिज्जी, अपन सबके मनसेधुन के अलगे ड्रामा रहाला। सबका मनसेधु बाटे, एतना बढ़िया से लइ जाए के बाजार हटिया करावन, नया नया कुछ सामान किनावन, आ एकठी हमनन का मनसेधु बाटे, खाली ड्रामे में चूर रहेन। हाँ ललकी दखिनाही, अगर आज झिनकुआ पापा ड्रामा देखौलन ने, त लोढ़ा से पकड़ के मुँहे कूच दियबे। का बताई भैया लोगन, मेहररुए जतना करवा चौथ के बरत नाई करतीन, ओसे ज्यादा मर्दन के जेब खाली के नावैनी। नहीं भूखतीन कुली त बढ़िया रहत। अपन नया नया ओढ़े पहिने के खाए के मारे नीक नीक मिठाई करवा चौथ के बरत भूखिहैं, आ मर्दन के जीव गाढ़े में डरिहैं। हाँ, हाँ, हमार बड़की जिज्जी, आज हमरा सब जने दखिनहा जिज्जी अपने मनसेधु से झगड़ा कइके फोने में पैसा लगवावले बाटी। हाँ, हमार बड़की जिज्जी, चला बढ़िया बढ़िया नवा नवा नया नया लुगा कीन के लावल जाए, ओकर ते ब्लाउजिया सियावे के परी दर्जी के हवे। देखत है ललकी दखिनाही, का बताई, ऐसन मनसेधु मिल के करम फूट गया बाय। ए करवा मैया, हमरे मनसेधु के बढ़िया पैसा रुपया दे, आ चाहे मनसेधु के बदल द्या। का रे मोटकी भैंसिया, हम बदले वाला चीज होय कि बदल के दूसर ले आवा? मोटकनो नहीं ते ज्यादा मुँह न खोला, चला बाजार हटिया करा लवत बाटी। नानी नहीं ते जतना करवा चौथी नाई भुगतू, ओतना जीव कचुआई के धई दिएलू। हमार बतिया झटपट मानी जाता, त हमें कुछ बोलही के नाई पड़त। जब तक चार बात सुनता नाई, तब तक हमार कहल मनता नाई। चला हमार बड़की जिज्जी, बड़ो जने चाहे जैसे मान गई ने, चला बढ़िया बढ़िया सामान करवा खरीद के लावे के बाय, लाली लिपस्टिक नवा नवा खरीद के लावे के बाय, कुल सोरह सिंगारवा त नया नया खरीदे के बा हमार बड़की जिज्जी। टाइम निकाल के चला, टाइम लागी कुल सामान लीहे दीहे में। हाँ हमार बड़की जिज्जी, अब की तो नया नया चूड़ी कंगना लेके आई बा नीली पीली। चला अब हमार झिनकुआ पापा, बैठल का बाटा? रुक मोटकनवा भैंसिया, चलत बाटी, तनी एक लोटा पानी पियाई दे, तब चलत बाटी। जा झिनकुआ पापा, घर से पानी वानी पी लेबा, बाजार हटिया करे चलत बाटा, त कहीं चाट गोलगप्पा चाउमीन ना खियाइबा खाबा, तो पनिया ना पियबा, पेटवा घरे से भरल रही त बाजारिया हटिया में का खाबा पियबा, चला बाजारी हटिया में पानी पीहा। हाँ, हाँ, बड़ू जने, बड़की जीजी सहिए कहती है। देखत है भैया लोगन, जहाँ तीन चार मेहरारू जुटि जाए ने, तो मर्दन के एक न चले वाली बाय, मर्दन का मुँह का बात ही नाई निकरी पाई। ई रसियन मेहररुए केतनी नीक नीक लागत बाटिनी। हाँ, देख ला भैया लोगन, एन्हन के कमरिया केतनी नीक लागत बाय। एकठी हमरे मेहररुआ के कमरी ना डेहरी है, डेहरी। इहे आदत तोहर छुटी नाई छिनकुआ पप्पा, जहाँ जाबा तहाँ मेहरारू निहारे लगबा। तोहरे ही आदत से ने मोटका हई परेशान होई गई बाटिनी। तोहरो आदत हमार बड़की जिज्जी छूटी नाई, उ तुहे मेहरारू है नी। उ तो पुतला है न, पुतला प्लास्टिक का हमार बड़की जिज्जी, कौनो मेहरारू हरारू नहीं होए। तो हाँ का बताई हमार बड़की जिज्जी, कहिला तनी शंका के बीमारी छोड़ी द्या, इतना न तगड़ा शक कायल करा बड़ू जन के ऊपर। सही में रे ललकी दखिनाही पुतला होए, हम तो सोचे मेहरारू इतनी सुघर सुघर गोरी गोरी बाटिनी। ए मोटकनवा ललकी दखिनाही, चला कुल्हिन भीतरिया, हमें आवत बाटी। ठीक बा झिनकुआ पापा, देखा बहरवा से भाग न जाया। देखा नाराज ओराज मत होया, तोहर लोगन के निहारत रहनी, मेहररुआ हमार रहा है जौन मोटकी भैंसिया, ओही के डर के मारे तोहर लोगन से बोली बतिया ना पावत रहनी। अब भीतरिया गइल, अब तोहर लोगन हमसे बोली बतिया सकैलू, अब नाई कौनो डरी बा हमरे। आ कौने साबुन से नहाइलू, कवन क्रीम लगावैलू कि एतनी गोरी गोरी बाटू? आ हमरे से बड़ी बड़ी बाटू, पक्का तोहर लोगन रसियन बाटू। तबै तो रसियन मेहरारू एतनी नीक रहैनी, सीधवा साधी। देखत हो, तोहर लोगन से हम एतना बोल बतियावत बाटी, आ एक दाईं पलट के जवाब नाई देती बाटू। आ उधरे बहिनी लोगन हमार मेहरारुआ रहल होती न, तो कचर कचर पचर पचर करे होती कि जियरा कचुआई के धई दिही होती। ठीक है बाई, अच्छा हम जात बाटी भीतरिया, तोहर लोगन कहीं जाया मती, यहीं रह्या। हम अपने मेहररुआ के साड़ी लुगा खरीदवाई के आवत बाटी, नहीं ते अब आई जाई त बोल बतियाई देख लेई ने, त तोहर लोगन से झगड़ा करे लगी मोटकनवा। आ हम नाई चाहिला तोहर लोगन से केहू झगड़ा करे, तनी नीकी नीकी बाटू तोहर लोगन। हमार मन करत कि तोहर तीनों जन से हम बियाह कइ लेई। आइए, आइए हमारे दुकान पर। आप सभी लोग सही दुकान पर आई हैं, आप सभी का स्वागत है। हे मनई, देखा तोहरे दुकनिया पे तो आई गइल बाटी, लेकिन नीक नीक साड़ी देखाया कि एक झलक में पसंद आई जाए। आ करवा चौथ का स्पेशल साड़ी देखाया, आ गोटेदार रहे बढ़िया, आ बढ़िया बॉर्डर पे रहे स्टोनदार। ठीक है, ठीक है मैडम लोग, आप सभी लोग जैसी साड़ी चाहती हैं और ऐसी साड़ी आप सभी को मिलेगा। आप लोग बैठकर आराम से साड़ी देखिए, कोई जल्दबाजी नहीं है। अब बताइए मैडम लोग, कितने तक साड़ी दिखा दें आप सभी को? 1000, 1500, 2000, 5000, 10,000, कितने रुपया वाली साड़ी चाहिए? ये बड़की जीजी, ज्यादा दाम वाम पे नहीं जाए, और जवन एकरे दुकान में सबसे निकहन साड़ी रहे, जवन बढ़िया साड़ी रहे, तवन साड़ी दिखाई दे, ओकरे बाद जितना पैसा रही हमने दे दिया जाए। ए दुकानदार वाला मनई, देखा हम बताई देत बाटी, हमने के पैसा नाई मतलब बाए, जवन साड़ी नीक लागी जाए उहे साड़ी हमने लई लेबे। हमने के बढ़िया से बढ़िया साड़ी देखावा, और दाम पे पैसा पे मत जा। का रे मोटकनवा भैंसिया, 500 वाली सड़िया नाई ले पावती बाटी? जरूरी बा 1000, 2000 है बुढ़ापा में साड़ी पहिने के? जहाँ बाटा झिनकुआ पापा, सनई मार के परल रहा, हमें लेवे के बा, हमें लेवे दिया। साल भर पे तो एक ही लुगा खरीदवावेला, और वहू में कंजूसी, हमरे सामने कंजूसी नहीं चली। लो मैडम लोग, ये देखिए, सबसे अच्छी वैरायटी की साड़ी है, सूरत की साड़ी है, मस्त मक्खनदार साड़ी है। एक बार शरीर पे डालिएगा, बार बार पहनने का जी करेगा। सब साड़ी को भूल कर यही साड़ी पहनेंगी आप। एतनी बड़ी दुकान बाय, अक्का साड़ी देखाई के, आ वहीं पे मार धई के लपर लपर लपेटत बाटा। तनी दुई चार साड़ी देखावा बढ़िया बढ़िया। दिखा रहा हूँ मैडम लोग, दिखा रहा हूँ। कौन जल्दबाजी है? आराम से देखिए, आराम से पसंद करिए, फिर ले जाइए घर, कोई दिक्कत नहीं, आराम से लेइए। का बताई भैया लोगन, आज मोटकनवा हमारे कुल बरवा छिली नाई खपड़ैया पर के साड़ी लेवे आइल बा कि हमार जेब खाली करे आइल बा। ऐसे तो निकहंग निकहंग हमार बड़की जीजी, हाँ कुल टांगल जानी बा, देखत छिउ ललकी गुलाबी हरियर की पियर की, केतनी नीलहिया उलहिया नीक लगत ही साड़ी। ए अब मनई, तू बौरहई कवन साड़ी देखावत है? तनी देखावा बढ़िया के, अच्छे वैरायटी साड़ी देखावा। जैसे लागत बा कि हमने साड़िए लेवे पहिने नाई जानी त हमन के बहकावत बाटा, हमने बहकावे का मन का नाई मेहरारू बाटी। एतने देर के बाद बढ़िया बढ़िया साड़ी देखावत बा मनई। ए हमार बड़की जीजी, एही मन से कौनो न कौनो पसंद कइके ले लिहा जाए। खूब नीक लागत है, देखा केतना गोटेदार आ बढ़िया नए मॉडल का साड़ी बा। और ये साड़ी देखिए मैडम लोग, बस 5000 की साड़ी है, एकदम से पार्टी वियर की साड़ी है। मैडम लोग पहनेंगी तो सब औरतें आप सभी को निहारेंगी। देखा रे ललकी दखिनही, सही है, बहुत खूबसूरत सड़िया लागत है। देखा कुलिन पार्टी वियर का साड़ी बहुत नीक लागत बा। ए मोटकनवा भैंसिया, ज्यादा लपर लपर मत करो, तनी हिसाब से ले, जनली कि नाई? 5000 का सड़िया ले लेबो नानी, नहीं त तेवर कुड़े पाई क्रीम पाउडर लाली लिपस्टिक जौन खरीदे के बाय। भैया, आप जितना बीबी को खरीदवाएंगे, जितना बाजार हटिया करवाएंगे, बीबी जितना लेगी सामान, उतना आपका पैसा बढ़ेगा, जेब का रुपया आएगा। सुन ला झिनकुआ के पापा, कान खोल के सुन ला बढ़िया से, हम जवन लेत बाटी, हम लेवे दसा नाई मार के। और ते और हमें ये 5000 वाली साड़ी पसंद आई है, हम तो ये 5000 वाली साड़ी लेब झिनकुआ पापा, जेब से निकाला 5000 और फट से द्या। कोहो हमार बड़की जीजी, 5000 दाम है तो 5000 दे देबू? मने जान ला बड़ू जाने कितनी मेहनत से कमाए न, तनी हिसाब से रुपया उड़ावा। हाय रे मोरे बाप रे बाप रे, मोरे बाप रे बाप। का ये मनई, इतना महंगो रे, इतना ठगहरा है, हमें मालूम है नहीं रहा, नहीं तोरे दुकाने और तो हम लखले नहीं होई, दुकाने में बैठे के बड़ी दूर का बात ही बाय। 1000 रुपया वाली साड़िया तू 5000 में हमन के बहकाए के बेचे बा, त का हमने खरीद लेब? हमने नहीं ओढ़े पहिने जानी त 1000 रुपया देब, देवे के हो दे, आ बहुत अजीब औरत हो, तभी तो हम बोले कितने तक साड़ी चाहिए, तब तो बोली कि हमें पैसे की चिंता मत करो, साड़ी दिखाओ, पसंद आना चाहिए। साड़ी पसंद आने के बाद नौटंकी कर रही हो, लेना हो तो लो और नहीं तो जाओ हमारे दुकान से। हे, हे मनइया, ज्यादा हमरे लगे ना रंगदारी ना देखाई, ज्यादा ऐंठ के बोले मती, बताई देत बाटी, तोरे जैसन बेचा वाले के बहुत देखले बाटी हम। दिन दहाड़वा लूटत है, दिन दहाड़वा ठगत बाटा, त हमने तोह दई के रुपइवा चली जाई। चला, चला हमार बड़की जीजी, दखिनहा जीजी, हमरे के दुकानी 1 मिनट ना बैठा है, देख ले कैसे रबिया त तउआ त बाय। अच्छा रुक जाइए मैडम लोग, इस तरह मत जाइए, गुस्सा मत करिए। आप लोग बताइए कितना देंगी? चलिए ठीक है, 1500 दे देना। अब बड़की जीजी जब कह देनी है, तो 1000 तो 1000, उससे आगे 1 रुपया नहीं, पाता तो दिया, नहीं तो हमें जाई। अच्छा ठीक है मैडम लोग, ले जाइए, ले जाइए, आप सभी लोग दीजिए 1000-1000 रुपया और लेकर जाइए साड़ी। अरे भैया लोगन, हमार मोटकनवा एतना चालाक होशियार बाय, हम नाई जानित मेहरारून का खरीदवाई। हम तो सोची 5000 मोटकनवा आज जेबे से उड़वाई देई। चला भैया लोगन, 1000 गइल जेबे से, कौनो बात नहीं, दई देत बाटी। आ चली क्रीम पाउडर कुल खरीदवाई देई। हाँ, दे